तो अगहन के आखिर में दोहथे के मेला। वाह, वाह। अगहन के आखिर में दोहथे के मेला, ई मड़हा और बिसुही के संगम पे मेला, ई दशरथ और सरवन की करनी के खेला, चला जात गावत ई मनई के रेला, बड़ा नीक लागत है दोहथे के मेला। अब मेले की तैयारी के लिए सवेरे से ही गांव में हलचल मच जाती है। तो सबेरन से गाँवन में हलचल मची बा, सबेरन से गाँवन में हलचल मची बा, सुगहिया पतरकी के साथे गनी बा। सुरेंद्र के मोटर पे पंडित जी जइहैं, सुरेंद्र के मोटर पे पंडित जी जइहैं, मौसा के साइकिल खदेरू चलइहैं। आ निहोरे बहोरे में ठेली के ठेला, बड़ा नीक लागत दोहथे के मेला। कहते हैं, अब रास्ते का थोड़ा चित्रण कर रहे हैं कि बड़ी भीड़ मेला के राही भरे मा, बड़ी भीड़ मेला के राही भरे मा, आ छोटकी बिटीवा का डांटे परे मा। वाह। मेला में तनिको मिले नाई खलफल, और नदिया किनारे मची खूब दलदल। हाथे पे गठरी और मूड़े पे झोला, बड़ा नीक लागत है दोहथे के मेला। आगे जब मेले में पहुंच गए तो पहले तो, अब तो पक्का पुल बन गया, पहले कठऊ पुल रहता था, उस पर बड़ी भीड़ होती थी, पानी भी रहता था नदी में। तो उस समय का चित्रण है। बड़ी भीड़ दुइनो कठौआ पुल्हे पर, बड़ी भीड़ दुइनो कठौआ पुल्हे पर, परे गोड़ केहू के केहू के चप्पले पर, आ गिरी जाए नदिया में झब्बर के काकी, आ नीमर के भौजी ठेलहुए के डांटी। दिखाई पुलिस अपने डंडन के खेला, बड़ा नीक लागत दोहथे के मेला। वाह, वाह। अब उस भीड़ में केहू के का चप्पल गिर गया, आ किसी का रुपया पैसा जेब कट गया, ये स्थिति कह रहे हैं। तो केहू एक्के गोड़े के चप्पल निहारे, केहू एक्के गोड़े के चप्पल निहारे, केहू आपन बेटवा और बिटिया पुकारे, कटी जेब जेके मची चिल्लाहट बा, गिरी जाए बुढ़िया नदी मा गोहर्रट मची बा। वाह, वाह। इहे होए धर्मी बेधर्मी के खेला, बड़ा नीक लागत दोहथे के मेला। वाह, वाह। अब उसके बाद मेले में आगे बढ़ते हैं तो समाधि की तरफ, जहाँ श्रवण बाबा की समाधि है, तो मंदिर में जाते हैं, वहाँ विभूति प्रसाद मिलता है और जो भी प्रसाद तिलक उलक लगाते हैं, उसमें कह रहे हैं, बहुत लोग माथे पर चंदन लगाएं, बहुत लोग माथे पर चंदन लगाएं, भभूति लेहें लड़कनों का खियाएं, खदेरू क माई खरीदी पहरुआ। अब बाजार की ओर आ गए थोड़ा मेले की तरफ, तो खदेरू क माई खरीदी पहरुआ और सुंदर खटोली खरीदिस महरुआ। वाह। जोगिंदर के जीजा के नाही बधेला, बड़ा नीक लागत। जेब कट गई। हाँ, उनकी जेब कट गई। अच्छा, तो लड़के बजावे खिलौना पिपिहरी, लड़के बजावे खिलौना पिपिहरी, और सावन में बोलत है जैसे टिटिहरी। भौजी लड़े अपने झब्बा की खातिर, भौजी लड़े अपने झब्बा की खातिर, कंगन का रोवे ढकेलू का नातिन। पंडित बेचारे गरीबी के खेला, बड़ा नीक लागत है दोहथे के मेला। वाह, वाह। खरीदारी और हो रही है, गांव वाले खरीद रहे हैं। मुरई मिठाई खरीदे बदेड़ू, मुरई मिठाई खरीदे बदेड़ू, आ छूरा और कैंची खरीदे फरीदी। नाऊ। हाँ, फरीदी तुर्किया नाऊ थे वो। हाँ, उनका नाम था। सोनहिया खरीदिस ताला के चाभी, सोनहिया खरीदिस ताला और चाभी, टिकुली खरीदी है बगई के भौरी। पतरकी खरीदिस दर्जन भ केला, बड़ा नीक लागत है दोहथे के मेला। वाह, वाह, वाह। मेले में कुछ मुलाकात भी हो गई आपस में रिश्तेदारों की। तो मेला में मिल गए बहोरे के साली, मेला में मिल गए बहोरे के साली, बड़ी खूबसूरत, बड़ी भोली भाली, कटीले नयन, दोनों गालन पे लाली। तो दोनों लोग संगम में डुबकी लगाएं, वहाँ स्नान भी होता है संगम पर। तो दोनों लोग संगम में डुबकी लगाएं, छुटा पाप मनही में देवता मनाएं, नहावत है अगले किनारे पे हेला, बड़ा नीक लागत है दोहथे के मेला। वाह, वाह। तो अब उनकी साली कह रही है अपने जीजा से, कहे लाग जीजा तू होली में आवा, कहे लाग जीजा तू होली में आवा। हम गोझिया खियाई, तू फगुआ सुनावा। वाह, वाह। बहोरे कहाँ अब की फागुन में आई, तू गोझिया खियाऊ, हम फगुआ सुनाई। इहे होए गाँवन के मनई के मेला, बड़ा नीक लागत है दोहथे के मेला। वाह, वाह। मेले में मिल गए रजिंदर के नाना, एक रिश्तेदार और बुजुर्ग थे, वो मिल गए। हाँ, हाँ, कई पुराने लोग मिल जाते हैं। हाँ, हाँ। तो मेले में मिल गए राजेंद्र के नाना, खेती किसानी मुकदमा बखाना, लागत बा खैरी दहिनवा बुढ़ाना, खैरी भैंसिया लागत। और दहिनवा बरधा बुढ़ाई। बुढ़ाई। तो लागत बा खैरी दहिनवा बुढ़ाना, और छोटके नतिवा के चालू पखाना। पखाना। मतलब पेट झर। हाँ। अब की बा पिंकी के शादी के सेला, बड़ा नीक लागत। तो दोहते के मेला। अब शाम हो गई तो अपने अपने घर सब लोग आने लगे। हाँ। तो भई साँझ संजय घरे का सिधारे। हाँ, अब वो जो भी था लेके, भई साँझ संजय घरे का सिधारे, मेला के सड़का और मड़का संभारे। और जोहत जलेबी बा माई बेचारी। घर पे माता जी यहाँ सोचे हाँ, कि जलेबी का इंतजार हो रहा है। हाँ, जोहत जलेबी बा माई बेचारी, और दुलहिन अगोरे खोले केवाड़ी। वाह। बड़ी बतकही आज गजबे के मेला, बड़ा नीक लागत लागत दोहते के मेला। वाह, वाह। बड़ा नीक लागत दोहते के मेला।